देखातो ना है केउ। गेट बैठा दे हैं। चली देखी के जान काम नहीं दे दे हमका। अब कहूँ दूर ना जाब, यहीं चलते हैं। महाजन नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहाँ से आ रही हो? महाजन, हमारा घर बगल में है। अच्छा, अच्छा। और हम बहुत मजबूरी में, बहुत विपद में है। अच्छा, विपद में हो, बैठ जाओ, बैठो। महाजन, हमका कुछ काम काज दे दे, हम तोहरे हियाँ काम करे बरे आई थी। किस गांव से हो? हम चीन्ह नहीं रहे हैं। महाजन, यही बगल वाले गांव से है ये। कौन से गांव? खजुहा। खजुहा। किसके परिवार के? शेषमणि पंडित के घरे से। अच्छा, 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 शेषमणि मिश्रा जी जो हैं? उपरेहित, पूजा जो अरे हाँ, हाँ, जो उपरेहित हैं शेषमणि। हाँ, हाँ। उनके बाप का नाम रमाकांत। हाँ, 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 महाजन, कैसे आप पता महाजन? अरे, हम जान रहे हैं ना, हम भी यहीं के हैं, ब्राह्मण ही हैं, मिश्रा हैं। सर्वेश्वर प्रसाद मिश्र हमार नाम बा, और जौन तोहार ससुर हैं, हमार बहुत परिचय में हैं। अच्छा, अच्छा। और शैलपुत्री इंटरप्राइजेज, ये हमार दुकान है। हाँ। तो यहाँ कैसे तू दुल्हन आओ? महाजन, उपरेहित रहे ना। हाँ। उनका पुलिस उठाए ले गया है। कैसे? अबे हमरे की लैट्रिन बनी रही है। हाँ, हाँ। वो लैट्रिन ना जाए के दूसरे खेते में लोग जात रहे लैट्रिन करे। हाँ। तो हमरे गाँव में बकोली रहा। हाँ। वही जौन आए है पुलिस की में संदेश दे दे है। हाँ। पुलिस आन पकड़ ले गए। हाँ। कौनो उपाय बतावें, काम काज करी हम, चार पैसा आवे। पंडित जी रहत रहेन तो सीधा पिसान ले आवत रहेन। वो सब चीज है बहू जी, आप जो है हमारे ब्राह्मण समाज के हैं, ब्राह्मण समाज एक अच्छा समाज है और आपके हम अपने किहाँ कौन काम धाम दे दी? आप एक महिला हैं, न आप बालू लाद सकें, न आप गिट्टी लाद सकें। आप कुछ पढ़ी लिखी हैं? हम इंटर तक पढ़ी है। हाँ, तो इंटर तक पढ़ी हैं, तो आप हमरे किहाँ जौन बा, न तो बालू लाद पाई, न गिट्टी लाद पाई, न पटरा लाद पाई, न सीमेंट लाद पाई। आप एक सभ्य घर के जौन बा महिला हैं, तो आप केवल इतना ही काम करें कि हमरे किहाँ लेखा जोखा वाला काम, रजिस्टर, कौनो भी काम दे दी, हम सब कर लेब। रजिस्टर पे सब लेखा जोखा वाला काम करें, हिसाब किताब वाला, हाँ, और कुछ कंप्यूटर चला लेती? नहीं, एका तो नहीं सीखे। कंप्यूटर नहीं चला पाती तो रजिस्टर पे सब लिखा पढ़ी। हाँ, लिख लेते, हम सब लिख लेते। हिसाब पाती बनाई के जौन बा, एका कंप्लीट कराए और जौन बा, अब आप ब्राह्मण ही हैं तो कम से कम तोहरे हाथे एक गिलास पानी पी ले। हाँ। हाँ, ये हमका पानी वानी पियाऊ, बस यही इतना काम तू करा, तोहार ड्यूटी ठीक है। छूट के आ जाते। उपरेहित के हम छोड़ाई दे, तू हमार कायदे सेवा भाव करा बस। ठीक है, ठीक बा? मंजूर, मंजूर बा हमका। हाँ, उपरेहितो को हम छोड़ाई दे, तोहका तनख्वाह कायदे दे। हाँ। ठीक है? जब हमार उपरेहित आ जाए, हमका तो नौकरी करे के आवश्यकता अरे, नहीं पड़े। उपरेहित जब तक अइहीं ना, तब तक हम संभारब न तोहका। पैसा कौड़ी सब भरपूर मिले जौन बटे, केवल आप ईमानदारी से हिसाब पाती बनाए जाऊ और कोनो चीज गड़बड़ाऊ जिन बस। आज जा घरे, काल से समय से 9 बजे से आई जाऊ और जौन बाटे यह चाय बनाई के पियाऊ, पानी पियाऊ, यह रजिस्टर पे जौन बताऊ लिखे पढ़े जाऊ हिसाब पाती। ठीक है। हाँ, तो ओकर 10,000 रुपये महीना। अरे बहुत बा, बहुत बाटे। उपरेहित कभो कदार। हाँ, अरे हाँ, पैर वैर न छुआ, जौन आप महिला हो, बस केवल इतना ही काम करा कि समय से ड्यूटी पे आऊ, बस समय से जाऊ। जय बजे कहीं हम तब बजे आ जाओ। हाँ, ठीक है, जा रजिस्टर ले आओ। कहाँ है? अरे वाह, अंदर वो सामने दिखा। अच्छा, यही है? हाँ। और काल से समय से ड्यूटी पे आ जाओ, आज पहल दिन है, आज तो हम एक काम देख लेते हैं। हाँ। कल समय से आ जाओ, अगर कोई पूछे उछे कहाँ ड्यूटी करते हैं तो बताई दिया। मिश्रा जी बहुत सज्जन आदमी हैं। हाँ। उन्हन किहाँ नौकरी करे है। हम यही और जेका जौन जरूरत पड़े प्रचारो करे, अपन सरिया सीमेंट गिट्टी बालू तब बिकाए, तब तो हमें पैसा पाबू। नहीं, नहीं, सही कहा। हाँ? हाँ, हाँ, ये तो बात तो आप एका सब ध्यान से काल समय से 9 बजे से आवा। ठीक है यार, हाँ? जाइए, देर होती है। हाँ, जा यार। आज काम मिल गया है, कल से काम कर। कल समय से आवा 9 बजे। और तनी ध्यान रहे हमरे ऊपर। नहीं, नहीं, तोहार उपरेहितो छोड़ाई दे, तोहरो पर ध्यान दे। हाँ। हाँ, कोनो बात के टेंशन न ले। ठीक है? चलिए। हाँ। अरे, तू काबिल महिला हमका दिखा दिया। हाँ? बकोलिया है का आई? ए बकोलिया, यहाँ बे, यहाँ। हाँ महाराज। अरे यहाँ पहले। आया पंडित जी। अरे हमका तोर बहुत गुंडाई बढ़ गया है। हमका का रोका होता है महाराज? अरे यहाँ सुन बे तो। कोनो जरूरी काम है अरे का? जरूरी तो है, ये बिना जरूरी बुलावत है। अच्छा, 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 अच्छा। यहाँ। अब पंडित जी हैं, सुन ले। अरे पंडित जी ना है, सुधर गया ना है, तो होगा कोनो दिन है उल्टा अंदर कोई। ये शेष मणि वाला का मैटर है? शेष मणि पंडित जी जेल गए, बताओ थे गुरुजी। कैसे, काहे बिन जेल गए? अरे हमरे खेते में रोज हगे जात रहेन है। हाँ। उनका मना कहीं नहीं मानत रहेन है। हाँ, हाँ। हाँ, तो एक दिन उनका हम डिब्बा चुरा लिया है। अच्छा। तो ताव में आज 100 नंबर डायल कर दिहन, पुलिस बुलाई लेहन। हाँ। पुलिस बुलाई लेहन, तब हमहू के बोलवान घरे से। हाँ। पुलिस बहुत मरवाएन हमका। हाँ, हाँ। मरवाए के बाद वो खुदे धोती में हाथ मारे रहेन। भाई गरीब जान के हगे जात रहेन। हाँ। तो उनका पुलिस यहीं उठा, उनका उठा ले लीजिए। तो कबे ते इतना बड़ा नेता हुई गया हा बकोलिया कि ते ब्राह्मण आदमी उनका हैरान करे, उनका जेल भेजे हा, उनका ससुर छोड़ाई दे हा, जाए के दरोगा के यहाँ सुलह हो गया है। अना वो जूता ही जूता मारब, तोहार नाम बकोली है, तोका हम मार के बकोली कह देब साले। उनकर औरत आए रही जौन बाटे, तोका मालूम बा, यहाँ नौकरी मांगत रहे, ओका नौकरी दे है, मरे के यहाँ नौकरी करे। पंडिताइन? हाँ। आपके लगे आ जाए? हाँ, और सारा तोहार बात हमका बताए हैं, सुधर गया ना, इतना जूता मारे तोहार सारी पगलाई ठिकाने पाई है। जाके काल थाने खुला हो जाए। ठीक है पंडित जी। अब हमका दोबारा ना सहे जाए। ना, हम जात और हैं। थाने पे जाए के और सुलहनामा अपन उठाए ले और पंडित जी के जेल आवे बाहर हो। जेल जा तो सुलहनामा कागज लगा छोड़ा। हाँ, अब अगर शिकायत आए दोबारा तो जान लहे कि इतना जूता मारब कि जूता मारत मारत तोहार बकोली नाम बा, तोका एकदम बकोल बना के। सुनत है ना? हाँ, हाँ, पंडित जी। अब ऐसी गलती दोबारा ना हो जाए। ठीक है, हम जाते हैं, सुलहनामा लगा के। जाए के थाने पे दरोगा जी के अपन मुकदमा उठा ले। ठीक है, ठीक है। ठीक? ठीक है, जाते हैं। ससुर नेता भा है, थाना पुलिस उनका ब्राह्मण मनई के फंसाए यहाँ झूठा मानी। जाए के सब थाने पे मुकदमा उठाई ले है, ना ही दोबारा सुन गया तो रास्ता बंद कर दिया, देखी जाए। हवलदार। हाँ साहब। यही चेकिंग लगाया जाए। हाँ, है, तिराहा तो यही है। हाँ, यही लगाओ। चलो, चलो, ठीक है। गाड़ी साहब, थोड़ा साइड लगा दीजिए। ठीक है, ठीक है। अरे साहब, ये एक तो चला गया। अरे जाने दो, अभी देखते हैं खड़े होने के बाद कौन जाता है साला। ठीक है, हवलदार। हाँ साहब। चल रहे हैं हम बैठने। हाँ सर। एक कुर्सी लाओ, फिर उसके बाद हम देखते हैं कौन जाता है और कौन आता है। का साहेब, ये जंगले में कहाँ कुर्सी उर्सी मिले? हाँ यार, बोल तो सही रहे हो। ऐसा साहब, आप गाड़ी पे बैठे और हम चेकिंग करते हैं। ठीक है, जाने मत देना किसी को। एक भी आदमी नहीं जाने। साहब, पता नहीं कैसन इलाका में एक तो आदमी नहीं आवत। हम जात रहे थाने पे, लगत हमार यही काम हो जाई। चलते साहब से मिलके सुलहनामा लगवाई देई, पंडित जी के छोड़ाई लेई, का जाई हुआँ थाने। नमस्ते, नमस्ते। और बकौली, का हाल है? हाँ साहब, आप जान रहे, आप यहीं मिल गए। बोला, बोला, का काम है? वही पंडित जी जौन बंद है। अरे साइड में आओ, साइड में आओ, थोड़ा साइड में आओ पहले। हाँ, साइड लगाओ साइकिल। ये पंडित जी बंद हैं। हाँ, हाँ, हाँ। वो दिना जौन केसिया भाई रही है। अच्छा, अच्छा, वो हाँ, हगना पंडित। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। उन्हीं साहब हम सुलहनामा लगावे चाहते हैं। अब का हुआ? साहब, इधर बंद करवाए के इधर सुलहनामा? उनकर पंडिताइन जौन यहाँ थे साहब, बहुत दिक्कत में है। दिक्कत है तो क्यों केस किया, हाँ? साहब, क्यों केस? साहब, सेठ किया जौन गरन ना, बहुत हमका हड़कवाइन चमकवाइन पंडिताइन, कहा कि छोड़ाउबा ना, तो हम समझ की उल्टा केस कर ला इधर। करवा दे। चले साहब से कह के करा दे। तुमको जल्दबाजी है क्या? नहीं, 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 साहब, नहीं। फिर? ठीक है साहब, हम बात करते हैं, हाँ? यहीं बैठा नहीं, चलिए साहब। ए, रुको, रुको। ए, साहब, साहब। हाँ, क्या है? ए, साहब, जो बकौली उस दिन वो केस नहीं किया था पंडित जी के ऊपर, वो सुलहनामा कागज लेकर आया है, अब क्या किया जाए? अच्छा, जो साला धोती में हग मारा था। हाँ, जो टट्टिया कर मारा था। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। क्या है, क्या बात है? ये सुलहनामा लेके आया, बोल रहा है कि छोड़ दो, सुलहनामा दे रहा हूँ। कौन है सुलहनामा लेके आया? अरे, बकौली है। कहाँ पे है? अरे, उधर है। इधर आ बे, इधर आ। अब आता है। इधर आ। इधर आ, साहब, साहब के सामने आ। हवलदार। ऐसा चिगुरा है, देखो जना। सामने खड़ा। मारे पड़े। डरता साला ऐसे है जैसे इसके ऊपर लट पड़ रही है। साहब, बहुत मारे रहन, वो दिन अब तक पिरात बाटे। फिर काहे के लिए तू ये कागज पत्तर लेके आया? केस उसका है और लड़ने तू आया है। साहब, हमें तो बहुत धमकी पड़ा है, तब आए गए हम। तो बोल, इसका क्या करना है? धमकी के दिए? जो पंडिताइन सेठ के यहाँ काम करेगा, है ना? अच्छा। वो सेठ से खूब धमकियाए हमका। अच्छा। हाँ। कहीं ना कहीं से जैक लगाया होगा। हाँ। ऐसा करो बोल। हाँ, बोलिए। छोड़ दो, क्या मतलब? कौन सा अपने बाप के जाता है? ये बता, क्या करना है? सुलह लगावे के, सुलहनामा साहब, छोड़ दें उनका। तुम सुलह लगाने आए हो? हाँ साहब, केस वापस लेके आते हैं। हवलदार। हाँ साहब। इसका कागज वागज तो ठीक है। हाँ साहब। एक काम करो। हाँ साहब। ए, हाँ साहब। तुम उधर जाओ बे। जाई? जाओ, उधर जाओ। जात है साहब। हवलदार। अच्छा है साला, खड़ा है इधर। इससे पैसा ले लो 2000। हाँ। हाँ। उसके बाद बोल दो, इसको बोल दो पंडित को जाए थाने पर से लिखवा के चले जाए। उस दिन साहब चवन्नी नहीं मिला था, फालतू में रुकाए थे, पेट्रोल खर्चा किए थे। 2000 रुपये लेना, 1000-1000 रुपये जेब में आ जाए ताकि। नहीं देगा तो इस बकोलिया को उठा के बंद कर देंगे। हाँ, उसको छोड़ देना, इसको साले को बंद कर देना। लाठी मारेंगे, बंद कर देंगे। इधर आ। आवत है साहब। हाँ, इधर आ। जाए लिया क्या? नहीं, थोड़ा एकांत में बात करना है, इधर आ। हमसे? हाँ, पंडित करवाने आया है। हाँ साहब। सुलहनामा है तेरा, हाँ। कागज ओके है, लेकिन हाँ साहब। 2000 रुपया लगेगा। साहब, पैसा नहीं बा हमरे। पैसा नहीं है? नहीं। उठा के तुमको बंद ना, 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 साहब, नहीं, नहीं, नहीं। अब पंडित जी को बाहर निकाल देंगे। हमका बंद कर देबे? साला परेशान करता है पुलिस वाले को। पैसा निकाल। नहीं साहब, पैसा। ना, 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 साहब, ना, महाराज जी। निकाल पैसा। दे, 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 साहब। लिया पैसा? दे पैसा। तो ठीक है, हम साहब से बात करते हैं। 1000 ना हो जाए, साहब। अच्छा, अच्छा। 2000 से 25 पैसा कम नहीं होगा। ठीक है, साहब। ठीक है? ठीक है। अब मत बोलना। नहीं। 2000 चाहिए। ठीक है, साहब। ठीक है? ठीक। ठीक है, साहब से बात करते हैं। ठीक। क्या हुआ हवलदार, बात हो गई? 2000 पे बात पक्की हो गई साहब। ऐसा पैसा लेके उसको बोल दो, हाँ। थाने पर से जाके पंडित जी को लिवा के घर जाए। ठीक है, ठीक है साहब। हाँ। ओके सर। हाँ साहब। निकाल पैसा, निकाल। अब बहन जुटतो भाई। और का? ठीक है साहब। साला पैसा मांग रहा हूँ, साला चड्ढी खोल रहा है। साहब, चोरौधा, चोरौधा है जेबा। वहाँ कहाँ, कौन सा बैंक है रे? चोरौधा जो बैंक है साहब, यहाँ जेबा है। निकाल, निकाल। जेबा लगवाए हैं यहाँ। निकाल, निकाल। जल्दी निकाल। साला मारूंगा, साला पैसा दिखा के दे रहा है। पूरा ऐसा है। पूरा हम देख रहे हैं, पूरा है। चड्ढी जमा कर रहा है। साले को साले खींच के ना। साहब, जल्दी करा लिया जाए पंडित जी का। ऐसा है? हाँ, साहब। अभी हमारे साहब आने फोन करेंगे। और पंडित जी वहाँ बैठे हैं। हाँ? अच्छा। और उनको लिवा घर जाना, ठीक है? कह दिए साहब के फोन हम जाए। अभी फोन करवा रहे हैं, सामने फोन करवा रहे हैं। माल मिल गया है तो। साहब। हाँ, क्या हुआ हवलदार? अच्छा साहब, पैसा मिल गया है और थाने फोन लगा दो, बकोली जाएगा और पंडित को रिसीव कर लेगा। हाँ, ठीक है, बोल देना, हम फोन कर दे रहे हैं, जाके आप हाँ, ठीक है सर, फोन लगा दीजिए। हेलो, हाँ गार्ड, अरे वो जो पंडित जी बंद है ना, एक आदमी जा रहा है, वो काला काला शर्ट पहना, उसको छोड़ देना। अरे भाई, बकोली बता दो। हाँ, उसका नाम बकोली है, पूछ लेना, तभी छोड़ना, नहीं दूसरा कोई छोड़ देना। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। बकोली, पंडित जी, गलती माफ करे, वह दिना बहुत बड़ी गलती हमसे होइ गई है, आपकी इतनी बेइज्जती भई। गलती तोहार नाहीं रही बकोली, गलती तो हमार रही, जौन हम खुले मैदान करत रहे। हाँ, ओकर हम भुक्तभोगी होइ के देखत ह, हमार चेहरा ओहरा उतर गवा। अब खुदे ही हम सब जाना तो थाने की रोटी नहीं हजम होत, लेकिन गलती हमार रही, हम एक्सेप्ट करे कि हमका खुले में शौच नहीं करे के रहन। जब सरकार सुविधा दिए है तो ही उ करे के रहन। पुलिस हमहिन बोलाए रहे, तोहार गलती ना है बकोली। चला ठीक बा, ई बतावा हमरे पंडिताइन के का हाल बा? पंडिताइन तोहरे ही बगलिया इतने सेठ आए, वहीं दरे नौकरी करत यहाँ, काम करत यहाँ। अच्छा। बहुत दिक्कत बा उनका। यही से हमरे बहुत दया आई, हम आपके हम कहे चली पंडित जी के हम जरूर छोड़ा दिया। ना, चला बकौली, सही कह रहा, तोहार गलती ना रही बकौली, चला तो मिला देते। चला ठीक है, आवा। नहीं, पानी लियावा था जौन बा। तोहार काम धाम ठीक है, तोरे काम से प्रसन्न है। अब अगर ऐसे करत रहू तो पंडितों के छोड़वाई देत ही और तोहार जौन बाटे अब छुट्टी कइ देब, अब मौज करा, पंडित के आ जाता है। आ जाएंगे ही वहाँ। हाँ, हाँ, हो सके तो आ जाइए, आ जाइए। बस मैं बकौलिया। हाँ पंडित जी। इधर आओ, इधर आओ। का भा, वो छुड़ाए? हाँ यार, यहाँ आ गया पंडित जी के। अरे, जय जय सीताराम। आपके बात करते हैं महाराज। ये कहाँ तू लफड़ा में पड़ गया रहीस मनैया? अरे, अब का बताए भैया, गलती हमरे रही, हमका बाहर शौच नहीं करे के रहा। बैठा। ठीक बा। बैठ जा। और सरकार सुविधा दिए, लैट्रिन बाथरूम घरे बना रहा, लेकिन अब आदत जाना सब पुराने जमाने वाली। ये भी बतावा कि नरेंद्र मोदी, भारत सरकार इतना पैसा खर्च करत बा स्वच्छ भारत, निर्मल भारत अभियान के तहत, कितना करोड़ रुपया खर्च हो रहा है, तो काहे खुले में शौच जाता है? आप ब्राह्मण आदमी पढ़ा लिखा हो करके आप जब इस तरह का काम करेंगे तो और आदमी तो आपका अनुसरण करेंगे ही। नहीं भैया, गलती हो गई। हाँ, खुले में शौच मत जाइए, अंदर जौन बा शौच करा। और जौन बाटे, सुन बे बकौलिया। हाँ बोल। अब झगड़ा लड़ाई थाना हमार कौनो गलती नहीं महाराज। या तोरे मलकिन के काम, भैया, बहुत बहुत धन्यवाद। तोरे गए के बाद लड़कियन के खर्चा बर्चा के बहुत दिक्कत होइला। अरे, वो बकौली हाँ, बताए हमके बहुत एक दिन आइन लागिन ड्यूटी मांगे, त हम कहे, "चला, तू तो घरन के मनई हो, शेष पड़ी भैया जना परिचय के रहेन।" तो यह काम पे ही आपन यह रजिस्टर रजिस्टर के लिखा पढ़ी करत रहेन। नहीं, आप हाँ। देखभाल करें, बहुत अभी बाकी धन्यवाद। सेवा तोहार दुल्हन हमार बहुत करी। नहीं, मेहनती तो बातें पर हाँ, धन्यवाद। इनकरे सेवा से हम बहुत प्रसन्न है। ई बात आज से अब इनका हम छुट्टी देत है। हाँ, ठीक बा, अब हाँ। टाइम के हम अपने अब आज से छुट्टी दे देत है, जा दुनो प्राणी मौज करा। और सुन बे बकौलिया, आप झगड़ा लड़ाई दोबारा अगर शिकायत आई गई, हमार कौनो गलती नहीं रही महाराज। बहुत मारा बा। हाँ, तोर गलती नहीं रहे, लेकिन अब ऐसन गलती ना करे, छोटा बहुत मैटर में थाने अदालत न जाए के। अरे खुदे नहीं 100 नंबर डाल के पुलिस बुला रहे हैं। बुला रहे हैं। हमार कौन गलती नहीं चल, है? चल, सब बात छोड़, जौन कुछ होई गवा, होई गवा, लेकिन अब ऐसा कभी ना करे। ना, हम ना हाँ, जा, चल भैया। छुट्टी दो। चला पंडित साहब। भैया, हमका दे दे। हाँ, तनखैया तोहका जौन बाटे, काल इनका भेज दे देगी। चला, हाँ। कहीं नहीं, हम आएंगे पंडित साहब, तो टेंशन नहीं लेते। हाँ, तो जजमानी खुदे करी ना पंडित जी, अब टेंशन तो का है, अब सीधा पेशाब चला, करी। चला। चला पंडित साहब, चल। चलता है गुरु जी फिर। जा, जा, आनंद रहा। आनंद रहा, आनंद। चला पंडित आए। पूरा जौन गलती करे रहा, ओका भूल जा। कबहू बहरे के मुँह ना देखाई दिए रहे हम। हाँ, तोका समझावा समझावा हमार जीवा कच्छ होइ रहा। अब इतना जरूरी रहा, लेकिन गलती बहुत कई ले रहे हैं। आज गलती के परिणाम भोगे है, जौन कि आप न रहे पे इनके हियाँ हमका काम काज करे पड़ा। आपन बिरादरी रहेन, यही पर हियाँ रुक गए, नहीं कहूँ और नहीं हम काम करे हैं। बिना देखत यह थाने में रख के कैसे शकल हाँ, हमार देखत होई ही गई बा। खाना ना पावत रहे, नहीं हुआ। खवाते रहे पंडिताइन तोहरे बगैरे हमका का बताई। नहीं मन लागत रहा, का करी, चला। घरे आज बढ़िया से मन लागी।